ऐसे ही चीज तो मुंह बाय बाय। ऐसे ही चीज, हाँ। अब यही मतलब हिंचत रहे यार, दुइ लगन करे रहे, एक लगन करे, दूसरी करे। जैसे दुआरे चार भवा। शुरू। और हम बच्चे लपेटे ले। सोई थे। हाँ। मतलब सोए लागे भाई, नींद है। हाँ। मेहररुआ देखत रही, वो घर रहा हमार। गई, तो रसगुल्ला लाई, मोने में डाल दी। हम जो है रसगुल्ला पाए तो सोते सोवत ना चालू कर दी यार, खाई, खाई लीन बनाना है यार, रसगुल्ला। अब वो मेहरारू खड़ी होके उहे से पकड़ के खूब हंसे, खूब हंसे, देखत जाए, मजे से खाए यार, रसगुल्ला इनका मिठात है, देख ले रहा, तो सोवत है। यार, ये तो ठीक है, बन गया। हंसत रही, हंसत रहा। हम जब बना रसगुल्ला चुक गवा, तो हम ठान यार, मोना मोरे का रहा नहीं तो दे दिया यार। और देखा, जैसे हम ऐसन के मुंडिया ऐसन करे, मेहररुआ हमका देख के हंस के भाग। भगाई दे। हटिस, तो हम जान गए कि ये कलाकार या का। ओकरे बाद जब चलवा आए, तो कभी तोरे मुँह में तो रसगुल्ला वाली गाय, तो हम कहे जानते हैं यार, भाई बहुत हंसती है ये गाय, तो हम कहे वो है कला। अब यार जानते हैं, हम कहे जा, जयमाल कराए। तो इन्हें बता दे, मोहना ओहना डुला डुला, हम अकेले समझ बता दे, मजा। जानता है, इतना नहीं, मैं आपको बता दूं, हम ऐसे करी यार। कहे यार। अब यार, बस चुप बताओ, सुनते ही नहीं चुप कर। पता है। रस्सी अंदर के सरकत चली गई। वाह, इस तरह बाइक वाले में लाओ घुस। एक जगह गए रहे, मेरे लोगन कहा, "हे भैया, इनको ले चला, खेते पहुँचाए दिया, नील गाना आवे।" एक जगह, "हे अंकल, अंकल जी, अंकल।" हम कहते, "क्या हुआ?" "बंद कर दो, प्लीज बंद कर दो, प्लीज बंद कर दो।" हम कहे, "का बंद कर दे?" कहा, "कहीं जो कर रहे हो।" हम कहे, "क्या कर रहे हैं?" क्या होता है? ये जो कर रहे थे, इसको बंद कर दो। कहे, "यार, साला तो बस पिला दें तब तो आप चलाओ, का करेंगे? हम जान गए कोई घर रहे का था ये जो चलो, ठीक है। मतलब, इतना जो घर रहा, वही ठाई पौड़ा ना करे, नहीं, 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 यार। चलो, चलो। अब तो समय लागे। प्लीज अंकल, बंद कर दो, प्लीज अंकल, बंद कर दो। मैं, क्या बंद कर दो? यही जो कर रहे थे, मतलब, वो कहीं नहीं पता है क्या करता है, वो कहता है जो यही कर रहे थे। वो आवाज से डरा गया। इसको बंद कर दो अरे, यार। तेज तेज आवत है। हाँ, बहुत तेज आवत है। तेज आवत। कितनी के, ये भाई, सो यहाँ दवाई आवत है, यहाँ सो जाई ना। यहाँ आग लगा के सो नहीं सकत। टेंट के बाहर जाए। सही है। टेंट के बाहर जाए आवाज। इतना जो ऐसे रहे। जैसे भूत। ऐसे ए, बंद करा यार, चुप रहा, नहीं मार दो बस। ऐसे तो फिर हमका भी रसगुल्ला वाली बात है। या, ये तो नहीं करा भाई। मिला।